है, उनका सब्जी चिरवावत है, उनका बढ़िया बढ़िया खाना बना बना खियावत है, तोरे हाथ के जौन है स्वाद बहुत नीक बाटे, हाँ? और का, ये कहा है ना, तू सब्जी बढ़िया नाहीं बनाए पावत, हम कहे चला तोका देखावत ही। अब तू बताओ, हम बढ़िया खाना नाहीं बनाई? अरे बाप रे, जवन बड़ा बड़ा भांटा फरा फलाने वाली में। चल फिर तोड़ लेब, संझा कलौजी बने खाब। वो खूब बड़ा बड़ा बाटे। एक पाई दे बड़ा के। इहो खूब बड़ा नहीं, बच्चा। ए! का हो? का करत या खेतवा में आई के? आय तोरे आँखी देखात नाइन का? आय काउ करे, हमार नरम नरम बतिया बतिया भटवा तोड़ लेत या, तोर अखिया फूटी है, बिलाई गई बाटे। नरमे नरम बाटे, खाम निक लागत है। हाँ, तो अपने बाप के हम जाई खाना, दूसरे खेती में आई खात बाटू, नरम नरम भात निक लागत है। आय बाजार से मंगवाई ले, अउ तोहरे औकात न होई त जाके रोडे भीख मांगी ले। औकात के बात जिन करू, जानू कि नाहीं? तोसे ज्यादा औकात बा। हम जानत है तोहरे केतना औकात है, समझू कि ना? अउ हम खड़ी है तबो मनहेरे पड़ी है, हाँ? त का भा बहिनी, दू ठो तोड़ ले त सब्जी बने काहे खाए ले तोड़ लू पलौजी। नहीं, काहे तोड़ लू तू दू ठी भांटा? दू भांटा कीमत जानता हो 80 रुपया। चल निकाल 80 रुपया दे। का छोड़त हो बहिनी, तू तो और तो अब से हाँ, भांटा ना इससे संतो खुद बा। एक ही रहपट मारम ना, नाच के ही ओलर जाबू, एके बताई देत ही तोका हम। तोसी कमजोर है क्या? कमजोर तो है ये, टिटहरे खाइए हो। खाए नहीं। पिए जब पाउबे न करबू, घर में कोनो सुविधा है ही नहीं ना, तो डंगराना ही ना रहबू, मांस थोड़ी ना शरीर पे चढ़े। आए जे चोरी के दाना खात है ना, ओकरे मांस हड्डी ना जड़त, वो ऐसा ही टिटहरी रहत है। आए, तब तोहन मार मोटाई खाती होई गई यहू। हम तो बड़ा खाती खाम नियर है का ही। तब खियाऊ आए के। हाँ, कोई दाई का करे, तो हम खियाई, तू अपने घर खियावत हो। और जब हम मना करते का बार बार हमरे भटुआ में बार बार हेरतिया, हाथ डालतिया, तोहरे पता नहीं साबुन होए कि ना होए, कबो हाथ धोए होबो साबुन से कि नहीं, हमार भाटा छू लेतिया नरम नरम, कुल भाटा पेड़ सड़ जाए। देखो तुम हो जिन सड़ जाओ, छू लू हमका। तोरे जैसे गंधौरी मेहरारू को अगर हम छू लेम ना तो हम दा सड़ ठंडो जाए। ना सड़ जाए, दा। तोरे बाप के भाटा है का? कलौजी बने खाब जाओ, जौन करे कोई कैलुआ तोड़ कलौजी के बने खाबू। हम कहा ताई बार बार भाटा जिन छुआ ना, हमसे बुरो के होए ना। नहीं, का करबू? का करबै? हाँ। तोका हम बताई दी का करबै? बताई दे का करबू? अबे तू ना हमार औकात ना जनतू कि का करबै हम। तोहार औकात देखे नहीं, तू हैं। लड़बू हाँ, का? चल, का ज्यादा? लड़बू तू? हाँ, बे एक भांट तार ले ले, संतोष ना होता। नहीं ना संतोष होई। ऐसे ये खुच्चा मारब ना, गिर जाबू खेते तो में। हम ऐसे मारबे खुच्चा, गिर जाबू। तू मार देबू? नहीं, तू मार देबू। हम तोरे खेते में आज तक कबो गए चोरी करे, तोरे खेते में कबो हाथ लगाए, तब तू का करे लबर लबर कुकुरियन की नहीं आओ, हमरे के भाटा तोरू, कुकुरिया तो लबर लबर की ना चली जाओ मेरे खेते में तोड़ लू, जानू कि नहीं? लाज न शरम, चली यही भाटा तोरे दूसरे खेते में। आए जब तोरे तना भाटा खाए शौक ही आए, तो अपने बाप से कहना दू चार बीघा बोई दे, का चोरी के खाता हूँ। तोहर बाप बोए बनाए तना कुल? नहीं, तोहर बाप बोए बा का? तोहर बाप बोए बा त खा। कैसे खाबू? कैसे खा, तू मुँह से खाई खा। दिखावा। हाँ, चला तू तोड़ा। खाई दिखावा। का करबू? अब हाँ, हम मारी दे, हम बता। हम मार देबे। तू ऐसे ना मनबू। तू 1 मिनट ही खड़ी रहा, तो कब हम बतावत ही। बता दो, जौन बताओ, खोजा। हाँ, जात हाँ, ही ना। जा, लेकिन भाटा तोड़ा बा, जा। हाँ, यहीं बड़की बतावत है, नहुच्चा से मारे चली हैं। बाटिन भाटा भरे के। हे स्वामी। का भा? तू ये बयान उचारत हा, राम सिंह गरोक बताओ, खुशबुआ अपने चुनाई खेते भाटा तोड़त रही है, ओका हम गए डांटे लागे, भटवो तोड़ देस, हमका बड़ी मार मारेस। अरे तू ओसी ना जीत पाऊ, सिर्फ एक थरिया भात खाबू बस, मोटाई गई हूँ, देह में जीव नाई बे। तू ना जनता, हमरे थायराइड भवा बाटे, हम खाली ऐसे फूली बाटी, मोटान ना यही। अच्छा, मोटान ना, सिर्फ फूली हो। हाँ, एक काम करा, हाँ। तू चला खेते में, ओका वहीं बलभे कूचा और हम खूब हंसब और देखब। अब तू यहीं रह चुपचाप, ठीक? तू बेरन उकाड़ा, ठीक बा? हम जाते ओसी बात करके आवत ही। हम बेरन न उचारब। बेरन न उकारबू तो यहीं रहा। चला ठीक बाटे। हाँ। और सुना, हाँ। लेकिन ओसे खूब बढ़िया से लड़ के आ, ओका मार के आया, जान ले। हाँ। अरे तू टेंशन जिन लब्बत जाते हैं उनका ना, हाँ। हम सबक सिखाए के आई थे, अगर ज्यादा बोले ही ना, उनका घूंचे घूंचे मार के आओ। स्वामी, मो तोर साथे चलते देखब ना हुआ। तोका ना चले भैया, भाई अगर हम मारे लगब ना, तू डरा जाबू, ओका हम ना बहुत तेज मारब। हाँ। और ओका मारब, खून सून फेंक देही मुंह से। हाँ। और का? इतना तेज मरबा? तो? हाँ, तब तू जा मारा ओका। हाँ। देखा कैसे गजब भतरगड़ी हमसे भिड़ी चली जात रही, हमका कैसे मार हथवा तो ऐंठ देत रही, ऐसे हमको मटकावत चमकावत रही ही। हाँ, तो चुपचाप तू बेहन उखाड़ा, हाँ। हम जाते उनका सबक सिखाए के आई थे। ठीक बा, ठीक बा, तू हाँ, जा। जवन भाटा तोड़े हैं ना, एकर परिणाम बहुत बुरा होए। इतना ही ना आए, हाँ। मजे के नरम नरम भाटा तोड़ ले बाटिन जाने, कहे हमसे उल्टा सीधा लड़त यहाँ कहत यहाँ, हम तोड़ब जौन करे कोई कही ला तू। बस तू टेंशन जिन, हम यूं गए यूं आए। हाँ, ठीक बा, जा। हाँ। हाँ, जा। इनका भतार गड़े खुमार मनसेधू ना, देखा कितना बढ़िया सबक सिखाए। अपने आप के बहुत चालाक समझत हैं ना, सोचत हिन कि जौन है, सांपो मर जाए, लाठियो ना टूटे, कामो बन जाए, ओके जानू ना पावे चट्टनिया के। ऐसे दूध भांटा ना संतो, घोरच कलौजी बने खा ले तो का हो जाता है? बतावा, हम कुल किराए जाए, का करी ही? ए, के हू? ए! का हुआ है? का हुआ है? अरे हम कुछ बोलत नाहीं ही, जानत हू? हाँ। बढ़िया से तोड़ ले, जेठ मन का तेड़ तोड़ ले, हमरी तरफ से कौनो रोक टोक न ले, पकड़ा। का करिए का हम? अरे ले जा, बनाऊ सब्जी खाऊ और का। अच्छा। हाँ, और तोला, तोरा। हाँ, देखा, तू कितने नीक है ना, तहार मेहरारू देखा है, हरहरा चली गई है। अरे हमार मेहरारू जानत हू बड़ी बदमाश है, ओकरे सहूर ना जानत हू। हम जब ना, हम केहू के बोली तो ना, हमरे खेते में चाहे जे आवत ना, ओका प्रेम से तोड़े देइत है। हाँ, देखा तू कितना नीक है, एक तहार मेहरारू बा इतनी बाहर खाल बाटे, एक भांटा ना तोड़े देहे से झगड़ा करके चली गई, हमका मारे दौड़ी रही। ई बताओ, तोरे भांटा के सब्जी बनवे आवत है कि नहीं आवत? बनाई लेइत है, लेकिन उतना ना नीक बनाई पाए। चला भौजी, तोरे घरे आज ना तोका सब्जी बने के ना हम देखाउब, खाबू ना तो अंगुरी अंगुरी काट लेबू, ठीक बा? सही में? और का, बहुत एक नंबर हम खाना बनाई थे बम्बई में, पहले ना हम खाने बनवत रहे। तब चला, आज तू हमार भांटा के सब्जी बनाई दे। हाँ, आवा। चला फिर, चला। आवा। और तोड़ ले का? तोड़ ले, अगर मन खाए तोड़ ले, नहीं चला। नहीं, एक एका डाल देब, आलू डाल देब, हाँ, टमाटर, आवा। मजे खोई जाए। इतना देर होइ गयो कि सबई तक आएन नाय, कहूँ ओका ज्यादा त नाय मारे लागेन। अगर ओका ज्यादा मार दे तो मर ओर जाए ना, तो झूठे ही केस लद जाए। एक काम करत ही, जाए देख के छोड़ा दी जल्दी से। हे रहा तो, अरे, न तो हियाँ खुशबुआ देखाता, न तो हमार मनसुदुआ देखाता। कहाँ चला गए दोनों जने? हैं? हम तो सोचे हियाँ ओका मारत होइहें बल भे, तोन तो हियाँ देखाते ना है, नजरे ना आवता है दूर दूर तक। चली देखी केहर गएन। स्वामी, हे स्वामी, अरे कहाँ चला गया नदिया गाड़ा? हे बिट्टे, हे। का हुआ है? हमरा मनसेधू देखो हो। का कर तोर मनसेधू क हम देखब? अरे आवत जात कतौ नजर आइ गए होए तो हैं। अरे तोहर मनसेधू रोज हेराने रहत हैं, तू उनका रोज हेरते रहत हो। अरे तो मनसेधू हैं, एहर ओहर बहक जात हैं तो हेरी ना उनका हम, ऐसे कुकुरवन के नइया छोड़ दे जा, दुआरे दुआरे दौड़ दौड़ावा जा। हाँ तो कौनो पिलवा थोड़ी ना हो जौन दूध पियत है ना भाई। हाँ, तब का है, कुकुर है? देख, हमसे ढेर के फालतू बकवास जिन करा, ऐसे रास्ता में जो जात रहो, अगर टाइम ऐसे पास कर लेत हूँ। हमेशा रुआबे देखात रहतू, जग बाटू ना, केथौ में ना देखाए ला, ना सुने ला, ना पढ़ाई में, ना लिखाई में, ना केथौ ला, खाली बस रुआब देखावे जानत हूँ। हाँ, तो तू तो बाटू ना कुल में। हम तो हाँ, यही जानू, हमार बियाह शादी के, हमरा मनसेधू, लेकिन तोहरे के बा। देखा, ढेर हमसे ऐसे ऐसे जिन करा, समझो। ना, कैसे कैसे करी? चला निकला, हम ढूंढ लेबै। हाँ, जात ही। अपने बोलौनी करे ही, फिर अपने रुआब देखाए चली जाई मोटका कतौ के। हे स्वामी। अरे भौजी, हमरे बाथरूम में का करता हुई? अरे भैया, अपने मनसेधू क हेरत है, वो देखात ना बाटे। तोहार मनसेधू हमरे बाथरूम में बैठा हन का? अरे आजकल कौन भरोसा, कहाँ के का कब मार के फेंक दे। हम सोचे हमरे मनसेधू के बाथरूम में तोरे मार के फेंक दे। हाँ, आज सब आके हमरे बाथरूम में मार के फेंक देंगे ना। अरे कौनो भरोसा ना है भैया, हियाँ देखा था मनई घरे मार के गाड़ देता, पर टाइल्स बिछवाई देता, तो बाथरूम कौन बहुत बड़ी बात बाटे? हमरे बाथरूम में ना है, कतौ अंते जाए देख ले। हाँ, तो ढेर के हाथ हलाओ जिन दा, खाली पूछत ही, ठीक है, रो बात जा ना। एह गाँव में जितना मनई कुल मरैला आए हैं, हाँ, जैसे क्यों बाथरूम आके चेक करबू तो बोले ना मनई। हाँ, ता बाथरूम खाई ले का? तो जा अपन रास्ता पकड़ा। हाँ, तो जाबे न करब। हाँ, ऐठत का हो? ऐठब ना। हाँ। बड़का भाई यहाँ हीरो बना है। आज तोका ना भांटा और आलू के एकदम मिलाए के फर्स्ट क्लास सब्जी बनाउब। जब खाबू ना राजा, तोहू याद करबू कि वो हमका सब्जी खियाए रहा है। अरे बाप रे, इतना बखाना ता मतलब बहुत टेस्टी खाना बनवत है। अरे अपन हथवा गोड़वा कुल चाट लेबू जब एका खाए लगबू, ठीक बा? आ तो गोड़वा से थोड़ा ना खाब, चाट लेब गोड़वा। अरे मतलब हमने एक कहावत कहत है। अच्छा। हम जब बम्बई में कैंटीन में खाना बनवत है ना, जे जने खाए ना सब कहा वाह वाह, क्या खाना बनाया, कितना बढ़िया खाना बनाया। फिर बनवा आज हम वाह वाह कह दे, देखी कितना निक बनवत है। हाँ। अब शहर वाले कहत हैं, हम तो भाई गाँव देहात खाई ना। और तोका जब भी हमरे आले में भांटा टमाटर तोड़े के रहा करे ने, हमरे मेहरारू के सामने जिन तोड़ा करा, वो बड़ी बदमाश बा, हरामी बा, लड़ाकू एक नंबर बा। हमसे आज प्यार से मांग ले करा, हम तोड़ के ना तोरे घरे लाइके पहुँचाए दे। अरे मारा डाइन ही डाइन, एक ही भांटा तोड़त रहे, करर करर हमसे लड़ेन खूब, मूड़ भर एकदम झुकी रहन, मारे भी तू हमका। अब पता न कैसे तोका छोड़ देत, ना तोहर बरवा बीन ले, ठीक बा ना, बरवा बीन के एकदम खाई ले जात है। अरे, तो उनसे हम कमजोर ना रहे, मैं उनकर खाई नहीं बीन के। क्यों रे? बताओ, भौजी, बताओ। एका बतावा, कैसे अपने घरे आके बैठे बाटन? इनका? हाँ। इनका ना जनता का? अरे, जब बताबू तब तो जानब का करे हियाँ आके हमरे हियाँ बैठे हैं। अरे, तू उनका जनबे नहीं करता का? तू घर में बैठे रहा चूड़ी पहन के, जो ना जनता? अरे, चिन्हे तो हमरे गाँव के बहुत लतखोर आदमी है। नहीं। हाँ। लतखोर ना है, बड़ा निक हलुआई है, एकदम टेस्टी खाना बनवत है। हलुआई है? हाँ। कहिया से टेस्टी खाना बनवे लागिन हो? तोका नाय पता बे यार, हम बम्बई में रहत रहे, उहाँ खाना बनवत रहे, उहाँ कांदे बली में। भुलाइ गया, जब गाँव में लतिया गया रहा, तेरे हियाँ खनवा बनाए रहा, नुनवा तेज कर दे रहा, मसाला वसाला जनाते नहीं रहा, जानत बाटू भौजाई, बहुत लतिया गिरन, बहुत लतिया गिरन। अरे, जब मारा गया तब मारा गया, जानते हैं। अब हमरे हाथे के स्वाद ना बदल गए, ठीक बा? पूरा बम्बई, पूरा बम्बई जानते हैं, टेशन टेशन हमरे हाथे के सब ओड़ा पाव, रसमलाई, ओकरा सब्जी, पूड़ी सब खात हैं और हमार नाम बखानत हैं। सरवा ते 6 महीने में सीख गए हैं। और का? तब सिखा दे रहा हूँ जब मार खान। जानत बाटू भौजी, हाँ। रसेदरवा में लपेट के इतना मार गिरे हैं, इतना मार गिरे हैं ना, यहीं से पूछे। कहो भैया। इनका कहत फालतू बकवास जिन करई। आज तोरे घरे हम सब्जी बनवत हई, पहले खइहीं, ओकरे बाद फिर स्वाद बताइहीं। अगर बच्चा सही ना बना ना, हाँ। ई कुदारी के मार तोर कपार फोड़ डारब। सुना, जब खाना बना ले, तो हम तोहका बुलाउब, तो खेते में चला आया। हाँ, ठीक बा। चेक कइ लिहे, कैसन बनावत हन, कैसन नहीं। भौजी, ऐसी बची रहू, बहुत उल्टा पुल्टा वाला आदमी है। हमार बात सुन ला। हाँ। हम आज तक जेका जेका खाना बनाए खिया है ना, उनके अंदर पेटे में ना बावन मर्ज हो जात है, बवासीर, भगंदर, ओकरे बाद जानते हैं किडनी सूज जावत है, आँत फूल जावत है। देखत बाटू भौजी का कहत बाटे, हमें मरे के नाई बाटे, एकरे हाथे हम ना खाना खाबे। नाही, वैसे कहत होई कहो, इतना खराब खाना बनावत है। अरे बहुत बढ़िया बनाए, पहले खाओ फिर विश्वास किहू। चलो ठीक बा भैया, तू जा खेते में काम करा, उठा, कोन ओन गोड़ा, जब बन जात बुलाउब तोहका। हाँ ठीक बा, टाइम से बुला लिहू ना। हाँ, जा। अब जवन तो कहे ऐसी बची रहू बस। अरे चला, तनी हरामी हम नाही है, जा हम बची रहबे इनसे। फर्स्ट क्लास बना, तू टेंशन जिन ले, ठीक बा? ऐसन बनाओ, ऐसन बनाओ ना, हाँ। खाबू तो याद करबू, रोज रोज बुलाबू, बार बार बुलाबू, अपने घरे हमका बुलाबू, ठीक? नदी ज्ञानू ना है तो हम तोका हुआँ चारों कते हेरत ही, कतौ देखात ही नहीं यहाँ। और का कहत रहा, जात है ओका मारब, इहे आके मारत हा। हियाँ उनका सब्जी चिरवावत हा, उनका बढ़िया बढ़िया खाना बना बना खियावत हा। तोरे हाथ के जो ना स्वाद बहुत नीक बाटे, हाँ? और का, ये कहा है ना, तू सब्जी बढ़िया नाहीं बनाए पाउता, तो हम कहे चला तोका देखावत ही। अब तू बताओ, हम बढ़िया खाना नाहीं बनाइत? अरे, हियाँ ना बताओ, तू का करे आया है इनकर सब्जी कटवावई? हम तो सोचे अपने मेहरारू के जो ना झगड़ा के बदला ले आइया, तू तो हियाँ इनसे नैन मटक्का लड़ावत या। हे कुकुरिया, तू हमरा मनसेधू पटावत या चटनिया हो। पगले या का, बड़के मनसेधू वाली भैया, हमर मनसेधू ना, काहे से तोरे मनसेधू होतन त अपने मनसेधू के लगे जातू ना, दूसरे के मनसेधू के लगे का चपक के बैठी है? हम चपक के ना बैठी है, आई नदीगाड़ू हमार सब्जी चीरत हन, सब्जी बनवावे आई। ढेर के हमरे मनसेधू नदीगाड़ू कहू जिन ना तो जान लेबू। आ कूद के मारब ओहने पूरे जाबू। कूद के मारब, बता देत हई। बाटू जौन बीटा भरे के। हाँ, तू तो बहुत बड़ी की लग्गा हो ना, लग्गा खंभा हो। नहीं, तोहरे की ना बटेर भरे के। हाँ, बटेर तोहर माई हो, तोहर बाप हो, तोहर खानदान हो, तोहर मनसेधू हो। अरे भाई, बस करा, बस करा। ना, जौन तमाचा मारा बहन, दिमाग सही हो जाए। अब हाँ, हम आहू जौन चप्पल मारन, मुंह फाड़ जाए। बस करा भाई, लड़ाई जिन करा, तोका हम सब्जी बनाए खियावत हई ना। ना, तू खा सब्जी देखी, तो खियावा इनका सब्जी बनाए के देखी, कैसे खियावा। अरे बढ़िया सब्जी बनाए थे, हमरे हाथे का स्वाद का पता करे के बा। अरे तू जनम छिनरा हा, तू जनम छिनरा। हम जानत रहे, पहिले से हमरे दिमाग में चलत रहन कि तू एका मरबा ना, जरूर तू ऐसे पोल्हउबा, एका पोल्हउबा, ऐसे छिनराबा, और जौन हमरे मन में रहन, तौन उहई भवा, समझे? मतलब हम केहू के अगर सब्जी बनाए के अपने हाथे से खियाई दे, तो का हम पटाई ले? अच्छा, तू दुनिया भर के मेहरारू के जब सब्जी बनाए बनाए खियउबा, अपने हाथे के स्वाद देबा, नदीगाड़ू एक दाईं सब्जी बनाए रहा, हाँ, कौने किरिया के ना रहन, हमरे बाबू के बवासीर होई गवा, हमरे घरे घरे सब्जी बनाया। और आज इनका बताओ तक बहुत बढ़िया सब्जी बनाई थी। अरे बम्बई में ही खनवा बने सीखे है। चुपई रहा, सीधे चला हमरे साथे। और तू जौन इनकरे हाथ के स्वाद ले चाहत गया ना, एक दाईं चाप लेबू ना, जिंदगी भर पछताबू, तोरो बवासीर होई जाए। भौजी, एका पकड़ा, जानता हूँ, एका रखे रहू, फेंकू जिन, और जिन तू बनाऊ, अब्बे राती के हम आउब जान तब बनाऊ। अच्छा, अब्बे के राती के इनकर घरे आउबा, जब तोका छोड़ब हम तब ना, तोका आ जाई हम ना पीछे वाले घरे में, भूसा वाले रूम में बंद कई देब, और तोहार खाना पीना कुल बंद आज के बाद। तू ही ये सड़ा गंधा कीड़ा। एक काम करा, तो चला घरे, हम सब्जी इनकर बनाए के आवत है। अरे भाई रे। तू सब्जी उनकर बनउबा तू, उनकर मनसेधू कभू आई हमसे नैन मटक्का लड़ावे, कभू उनकर मनसेधू हमरे कहती देखे से, जौन टेढ़ुआ बाटे, टेढ़े टेढ़े चलत है, लेकिन ए, टेढ़ुआ जिन कउनो चकुए चौक मारी न बता देत है, आंती फांती कुल बाहरे आ जाए। आला तू मार देबू, हम बर्दाश्त कइ लेब ना, टेढ़ुआ टेढ़ुआ ना कही त का, सोझवा कही का? आई बाटू बड़ा। तोर मनसेधू जैसे बा, मोसो बनवत बा, टेढ़ फेढ़ अपन हमरे मनसेधू के मिलाई लू, हमार मनसेधू निक सुंदर आई, तब तो का चुप्पे चुप्पे पटावत यह सब्जी बनवावे के बहाने। अरे जा तू, तोर मनसेधू के हम पटावत है, देखे ले न ताकई नाय बाटेन, हौ जाए मुँह लइके। हमार जौन सोने के हार गायब भ रहन है, एकर मतलब तू ही पड़ोसनवा के देहे बाटे ना? देखा, आराम से आलू काटना है, तोहर ना जानता हूँ, चोट लग जाए। मेहरारू तो अपने कभो नाहीं कहता कि रानी आराम से आलू काटू, रानी आराम से खाना बनाओ, नाहीं हाथ जर जाए, रानी आराम से कौनो चीज करू, ना तो गिर जाबू, हाथ गोड़ टूट जाए। हे देखा, हमरे दुआरे मार मारा जिन, ले जाऊ अपने घरे मारू, जानू कि नाहीं? अच्छा, तो मतलब अब तोहरे जलन होत बा, एकर मतलब है कि तोहरे मनसेधू क पटाए हो, अब पूरा हमें क्लियर होइ गया बा। क्लियर होइ गया, बड़ा सुखर में। आवाई दे। हमरे दुआरे मारा पीटा जिन की। टेढ़ुआ का आवाई दे, सब बताउब हम। चला। हाँ, जा बताए दू, जा। हाँ, टेढ़ुआ तो मरवा कटवाई ना आऊ। चला, चला, हम आऊ तोहरे के मरवा कटवाई ना आऊ। के, हमरे के? हाँ, और का? औकात हो छुक देखावा। हाँ, ना, तू चला हमरे के छुक देखावा। औकात हो छुक देखावा, अरे, अगर छुक तो कहीं ना मर देई ना, कहाँ? का करबू? मार के फेंक दे। भौजी, लड़ाई जिन करा। चल बा? हाँ, चला। ना चल बा, रुक जा। चलते, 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 चलते। अच्छा, मार देब ना, छितराई जा। देब चक्कू, ये ना बहन चोका पोका जाए, जान नहीं, चली जाओ। दोबारा हमरे खेत में दिखाई नहीं, ऐसे तो काट के आओ, बाओ, का करबू? आई यहीं बड़की बनी है, रस सब्जी बना देते तो कट जाते, खियाई जाते। इतना जलन बाटे इनकी माई के, जना सब राखी लेते हैं इनके मनसेधू के। बड़ा निक मनसेधू लइकी। चलते बने के हम खुदे खाइ लेब, नहीं धइ देब, रात के ही बने।